का जनी का बूढ़ा कहिन ही करे का। देखत या हमरे सुधिये ना आवती बाटे। और अगर उठहल न भई रहे और हमरे यादव ना आवती है, बूढ़ा फिर हमें पर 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 लगइहैं। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा। के हुए दादा, आई जा। हे शर्मिला बहिनी, तू आयु? आओ, आओ बहिनी, आओ। बड़की अम्मा, तोहरे सेवई बरे वाली मशीन बाटे, अगर हुए तो दइ दिया, हमार अम्मा हमका पठइनी, कहिन जा बड़की अम्मा खिया हुए तो दइहैं। आहि रे मोरे रमवा, अरे बहिनी, भले भे तू आई गयो। देखत यहाँ कब से हम सुधि करित हैं, हमरे सुधिये ना आवत है कि हमार बूढ़ा काव कहिन ही करे का। देखत यहाँ बहिनी, यस दिमकवा पगलाई गवा बाय, बावन कोठा नाचा करत है, काव काव याद करी हम। आहो बैठ बहिनी शर्मिलिया, काहे हुआ खड़ी है, आवत है तवा। अरे बड़की अम्मा, अगर हुए तो दइ दिया, और जौन है अम्मा हमरे कहिनी जल्दी लेके आयु, हुआ बैठ ना जायु, नहीं तो कहिया सुखाए, और कलिहा बड़का इतवरवा आए ना, तो वह सेवइया हमार अम्मा बनइहैं। हाँ, हाँ बहिनी, काहे ना देबे, है तो है ये मशीनिया, लेकिन बहिनी जौन है। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। हाँ, आओ, आओ ललका, तुहूँ आओ, आओ, बैठा। अरे, कैसा शर्मिला है भैया, बड़े दिन बाद देखानी शर्मिला। अरे बहिनी, शर्मिला आए हैं अपने कामे से, वैसे थोड़ो वे देखातिन, इनके माई वैसे पठउबे ना करतिन कहूँ। पूरे कहा थे बड़की जिज्जी, ये जैसे इनके नौवा बाटे ना, वैसे इनके माई इनका बना के वैसे धरे हुए, शर्मिला, शर्मिला हैं। बैठा ललका, आओ तुम बैठा, एक जनी तो बैठी है ना। अरे मोर जिज्जी, उहे जौन तोहार मशीनिया बाटे सेवइया बरे वाली, उहे हमें दइ देतू, हमका बनावे के बा सेवई, और जौन है काल बड़का इतवार आटे। ये का आइन है जिज्जी, अबहीं का हमरे याद आवा, हम भागते भागेन हुआ से। हे भगवान, दू दू जनी मशीन मांगे आई है, हमहू बनावे के बा, केका केका दी राम। बहिनी, यस करा ना कि जौन है बनावे के बा हमहू का, और एक्के मशीन बा, 10 ठौरे तो बाय नाही। और चला यही ठौरी हमार दुआर बड़क के हियो बाटे, और यही सब जनी आटा ले आवा, और यही चला बनवा जाए, जानियो? हाँ। ठीक बा बड़की जिज्जी, यहीं बनई लीन जाए और का, बनवे खाइए बा, कहूँ बनई लिए। यहीं साथे रहे मनी, ऐसे बोलत बतलात जौन है जल्दी होइ जाए। जाई फिर बड़की अम्मा, हम अपने अम्मा कहि दी। हाँ, जा कहि दे। तोहर अम्मा नहीं है तहीं चली आगे से। ऐसे सीख लियाबू, ऐसे बनाई लियाबू, बर लियाबू। बहिनी, दो चार मनई के बीच में तुहू बैठा करा, नहीं तो ऐसे शर्मीले रह जाबू तू। ठीक बा बड़की अम्मा। तो जाइत हन जिज्जी, आटा वाटा ले आई, ठीक है, यही ठौरी है, तब तक जौन है मशीन वशीन निकाला धोए वही के। हाँ बहिनी, निकाला तो है ये, और वैसे जा जौन है दखिनहा कहि देहू, उन्हें बरत हो तो बर लिए, नहीं तो कहिहैं कि हमका ना बताई नहीं। ठीक बा जिज्जी, जाइत है अब्बे कहि दिया भाई, कहूँ गए वही ना हुए, नहीं देखा उनके घर में कहि दिया भाई, आपन बरे खोए बर लेंगे। हाँ, एक आखिर कहि दियो, आपन जौन है, ई न कहे खोए कि हाँ बताई नहीं हमें। ठीक बा जिज्जी, अबे आइत है हम, तुरंते आइते हैं, बस आटा वाटा सान के धरे हैं हम। हाय राम, बप्पा रे बप्पा, एतनी सेवई, वाह, हमका तो ढेर के मिले खाए के मिले। हाँ दहिजरे के पूत, लगाई दे टुआना, जने काल जे खाए ना, वो पेट झरे सबका है। अरे जिज्जी, काव करी, एका आदत बहुत खराब ही बाटे, एका जतने कूटा जात है, उतने ही बेशरम होइया बाई। अरे जिज्जी के धारा हुए कहा ना देती हूँ, कहे से थोड़ा कुछ हुई जे। आज हमें अपने चिंटू बप्पा के बड़ी याद आवती बाटे। काहे का जिज्जी, कुछ होई का का? नाही बहिनी, ये सोचित हैं कि जो रहत रहे, हर सलिए रहत रहे, बर दियत रहे है, कहायु के ना पड़े। एकरे सबके ताय तो बड़ा गुदिया रहे, खाए पिए तो आकर रहबे करे है। बस खाली उन्हें तो खाए पिए के ताय तो देहे रहतिउ, तो कुछ भी कराए लेतिउ। जानिउ, अब्बे जब जानते कि हाँ, जौन है सेवई आए, खीर आए, पूड़ी कचौड़ी आए, बनत बाए, तो वही भी बेचारे घर छोड़ के जाते ना, जब तक खाए पी ना लेते। यह सोचित हैं कि अब्बे होते तो यही लगलगान होते अब्बे। तो का करबो जिज्जी, जब नाय है तो फिर अब चाहे सोचा चाहे विचारा। पहिले घरे घरे सेवई बरी जात रही, कौनो तीज त्योहार परे, पंचमी हुए, होली हुए, तो जौन है सेवई बरत रहा मनई। अब तो केहू बरबे नहीं करते, सबका उहे सुतार परत है, जात है उहे दुकानी पर से पैटिक वाला खरीद लावत है, उहे बनई लियत है। तो मनई कहत कि के इतना हर्जा करे, पैसा फेंको तमाशा देखो। अरे तो जिज्जी, जैसे जमाना चलत बा वैसे मनई करत बाटे। अब पहिले जौन रहा इहे सब करैले रहा हा, घर ही खेते तक का। अब आजकल के मेहररुए जौन है बहिरे जाती हैं, मनसेधुअन के कान काटे हैं, तो जिज्जी कहाँ होई पावत है ई सब? जमाना के अनुसार मनई चलत बाए और जमाना के अनुसार बदलबो जरूरी बाटे जिज्जी। केतना जमाना बदल गया, लेकिन जौन है मनई, पहिले के मनई एतना जौन है हृष्ट पुष्ट रहत रहे, जौन है कौनो न बीमारी न आजारी। अब तो जितने मनई जौन है सुख सुविधा होइ गया, उतने जौन है बीमार रहत बाटे। कहूँ केहू कुछ होइ गवा तो केहू कुछ होइ गवा, खावा पिया केहू के लगबे नाई करत। हमार आजी ऐसे पहले जौन है सेवई बरुआवे, तो वही जौन है बताई दिए एक दिन पहले से कि काल सेवई बरक बा, कहूँ खेले कूदे ना चली जायो। और अगर ना करबू तो दियब ना खाए का, हम बताई देते। अब फुरे बहिनी वैसे करत रही, एक बार ऐसे जौन है हम कहे ना हम बरब ना, चाहे जौन होई जाए, छोट छोट रहे ना हमरे सब। अब जौन है अब हम दोनों तीनों जनी जौन रहे न खेले बहिरी आई गए, हमरे आजी खूब हेरिन, पाइन नहीं। ओकरे बाद जौन है खाए के नाई दिहिन सेवई हमें। तब से जौन है रामो राम कान पकड़ लिहन कि अब जौन है चाहे जब बरेक हुअत रहा तो ओका जरूर बरुआवत रहिन हमसे। अब बरत रहन बहिनी। अच्छा जिज्जी, जितना होई गे बाटे ना, अब इतना चला सबही बाँट वाँट के लई लीन जाए और एकदम संझाए आवा बाटे। जानी जिज्जी, इतना बहुत बाटे, अब फिर कहियो बर लीन जाए। हाँ बहिनी, सही कहत हऊ, चला ठीक है, हम बहुत टहल बाटे वही ना। शर्मिलिया, तोहरे बरेक होई गे बहिनी कि ना है बहिनी? हाँ बड़की अम्मा, होई गए।